अबे ए, कौन अमवा तूड़त है बे? सब साल टूटा तो साल गजोधर साल, भाई बता के रुक जा वाले। अब ये जा बता क्या होते गजोधर से, रुक जा, गजोधर चाचा। गजोधर चाचा, हाँ, हाँ। ए, गजोधर चाचा। ए, गजोधर, अमवा तूड़त है, अमवा, अमवा। कौन है बे, दारू के तोड़ डाला था, है? अबे चलो। अरे सुनबा गजोधर चाचा। हाँ, बताओ। जो अमवा ले आ 52 लाख के बामो पेड़वा। हाँ। ठीक है ना? हाँ। ओकर लड़का तो तूड़त है। के तोड़त है? पहले सुना, हियाँ वो बताई तू का। के के रहा है? हाँ, बताओ के के रहा। ओमा रहे पेलन दास के नाती है। हाँ। ठीक है ना? अच्छा। ढकेलन दास के बेटवा बाटा है। अच्छा। ठीक है? हाँ। अब मंगरू के लड़का रहा है। अच्छा। अब गौना के तीन चार लड़का रहे। अच्छा। और सब जने हुआँ आम एक पेड़ में आम तूड़त रहे। अब हम जब ओकर कहीं बतावे जाए, तो जा बताए हवा। अच्छा। तो ठीक है ना? बेटौना भेजे तो रहे नहीं रखा। बेटौना का भेजे रे यार? बेटो भेजे रे यार। वो कागज का गोदाम रुपये की जगह सीढ़िया वाली करे तो नहीं कहूँ, जा सोवत हो। चलो तो का बेटो लफंगा ये साला चलो साले ओका बताए। हमारा हो तब हम बताए कैसे मारा जाता है, कैसे आम तुड़वावा जाता है। अब जो जो डंडा मारी थे ना, वो टांग टूट जाता है। एक बार बता देता है। चला, हम वो चलते हैं, बेटौना, ये पहले वाली तो कहाँ है? ये हम बतावे यार तुझे। नहीं तो हम ज्यादा खेते हैं बोले, ठीक है ना? हीरा ललवा पता ना है कहाँ चला गया है। 52 लाख के बगिया ले, 36,000 बयाना मिला है। तीन पिकअप आम पहुँचावे का है, साला मिल जाए ना, तब हम ना इनके कमर तोड़ डालब। गजोधर चाचा। हाँ बेटवा। चाचा, ये तोहर लौंडो ले जा। आ गवा बेटवा, आ गवा। आ साले के एक एक कमर तोड़ब। कहाँ है बेटवा? या लेटा है बा। हाँ, कब लेटा, दारू पिए या साला पाँच बोतल। चला साले का हम कमर तोड़ डाली। तुझे बता रहे हो दारू पिए को लेटा हो। या लेटा है चाचा, या देख लिया, बतावा था तुझे। हियाँ साले का आम रखावे भेजे रहे ने, हियाँ साला सोवत है, हैं? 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 साले भूकंप आएगा, भूकंप। भूकंप? अरे भूकंप आएगा। भूकंप ना आएगा। साले दारू पी के ये बकराती पहले तो साले तुझे हम मारी, साले का। हम मारी। हाँ। अरे, आम रखावे भेजे रहे ने, हियाँ साले सोवत है। और मार चाचा, और मारा, और मारा साले का। ये दारू पी लेटा बाटे। और मार चाचा, हाँ, हाँ। अरे बाबू, काहे मारता? अरे बाबू, काहे मारता? अरे, ये तोका आम रखावे भेजे रहे ने, पूरा बगिया झोरवा डाला था। कौन आता बाबू, एक दा खाली तोके नाम बता दो, के सारे के बलि चढ़ा दे भाई। साले तुहे खाली दूसरे के चाहू बा। ये पूरा बगिया के आम सब झोर डाला था, हैं? साले तू हियाँ सोवत है, तू आम रखावे भेजे रहे ने, ये सोवत है। अरे बाबू, अरे, बस, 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 चाचा बस करा, चाचा बस करा अभी। इनका बतावा। अरे बाबू, अरे बाबू, काहे मारता? अरे बाबू। अरे, तू आम रखावे भेजे रहे ने, ये जौना साले सोवत है, हैं? एक दा खाली सालन के नाम बता दियो, ओके साले के हम बलि चढ़ा देबे। अरे तू बलि चढ़उबा? हैं, चला आज तो हम घरे बताई थी। हैं, चल, चल, चल। साला, गोला हाथ तो तोड़ डालिस साला। तोड़ का जाए? दारू को पियाए, पिए यार, तोड़े यार, अरे, काम नहीं साला। पीने है, हैं? ओए, दारू चला, तो है, अब हम बताई थी। चला। घर चला बताई। तो हम बताई। चला। चला। नहीं, चला, इनका इन्हें नलियों में हम लगा, ढकेल दे इनका, नहीं चल के भाई। गजोधर चाचा, साला, ई साला दारू पी के बाप के नाम पर होती दाल रोशन कइ रहे हैं यार। सही कहा था टुल्लू बेटुआ। हाँ। ये बाप के नाम बहुत रोशन कर दे। सुन बे गजोधरा, हाँ। तो सुन बे टुल्लुआ, पाँच बोतल पी के सीधा चांद पर चला गए नहीं। चांद देखिया, देखिया काका, हाँ। इनसे का कहा था तुझे अब? इनके अबहन हम चांद पे पहुँचाई थी, चले तो आज बगिया मत बताए। चांद पे गए, चांद पे, चांद पे गए, हाँ, चला, चला। साला चांद पे लेके चला गया, हथुआ गोड़वा बुढ़ापी दामत तोड़ डाले। उठ जावे करे, चला, ले भाई, चला। अब दारू पिए लिए आए हैं। बहुत पिए हैं, हाँ, वाह, अमवा ने तुरंत रहे हो, वो देखे जाएगा, लेके चक्कर में पड़ेगा। पहले बेटवा लेटावत बताई। इनका एक खटिया बनता है, हाँ। इनका ससुर ऐसे ढकेल दिया जाए, हैं? लेटावा सारे गई। मारा सारे। हाँ। मारा, अरे, चला। देखा, अब मारे दिया। हाँ। मारे दिया, अब मारा सारे गई। चला। चला, अब पहले देखी, इससे तो हम टूट जाएंगे। हौ साले का 3 महीना होइ गा, गजोधर का 36,000 रुपया बयाना दे, अबहिन तक तीन पिकअप आम हमरे हियाँ नहीं पहुँचे, और साले गाहकी हमरे मूड़ी चढ़ा है। आज जाते गजोधर के लगे, या तो हमार पैसा देंगे, या तो आम देंगे, उनके साले गोड़ तोड़ डालब आज हम। ना गजोधर, 3 महीना हो गया, 36,000 रुपया बयाना दे तुका। ये बताओ पहले, तीन पिकअप आम हमरे हियाँ काहे नहीं पहुँचाया? सुन ले कुत्तवा, हमसे तार से बात ना करे, समझे? 50 लाख के मालिक हम आई। साले, जो ना गाहकी हमरे मूड़ी चढ़ा है, ये बता पहले, आम हमरे हियाँ काहे ना भेजे? लड़के सब आम तोड़ डाले हैं, 3 महीना बाद आम सब पहुँचे। या तो हमारे आज पैसा देते, या तो हमका आम दे, नहीं तो आज तोका ही हम लतिया डालब। अब यही लगते आम ना मिले, साले भाई तोका हम बहुत मार मारब ही। ए लगते आम ना मिले, अब आम 2-4 दिन रुका, पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा। पैसा खर्चा होइ गए। साले पैसा दे, पैसा दे दे, पैसा दे दे, पैसा दे दे हमार, पैसा दे दे, पैसा दे दे, पैसा दे दे, पैसा दे, पैसा दे, पैसा दे। Run. Hello guys, आप सभी को हमारी वीडियो कैसी लगी? अगर आप सभी को हमारी वीडियो अच्छी लगी हो तो हमारे दीपक कॉमेडी शो चैनल को सब्सक्राइब करें और हमारे वीडियो को लाइक करें। अब आप सभी को मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।